उजागिर के पप्पा, काव सोचान हौ? यही है सोचान है कि मने तहार तबियतिया ठीक भय कि नाई, कुछ 9-10 का फर्क भय। अरे 9-10 का नाई, 11-12 का फर्क होइ गए। ऐसे टेंशन दियल करो तो तबियतिया पूछबो झूठो झूठ। अरे भला भय नाई जाने हो। अरे हम जान के जब से ही, अरे ई पतोहिया डोनवा टोनवा जब से जानल कि इनके शुगर है, तब से निराला चीनी भर भर चैया बनावत ही हो। अरे हम तो पिए रहन, कौनो इतना ज्यादा चीनी तो नाई डारा रहा। जाओ भला भय, कौने ओर से बोलत बाटियो? अरे भुइयां दुई बूंद चैया छिड़के नहीं संगुरिया बोर के, और मार चुटिया चुटी लसि गई। यही से जान गन कि मने भरे बा चिनिया। नहीं तो कलिनी हम सोचत बा मरि जाए। ये नाही यार, तोहरे सक्का के बीमारी होई गा है, चीनी उनी नाई ज्यादा भरा रहा। भाई तोहरे सुगरवा होई गा है ना, तो यही नाते तू सोचत बाटियो कि हर चीजिए मीठा है। ये नाई जाने, अरे रतिया भात बनाए रही और तरकारी, अरे भतवा में जान पर चीनी मिलाए बहो, गुरछार लागत रहा जब भतवा खात रहन भला भाई। अब कहबो कि कहा थी, अरे नाई जानतियो, मसाला तो रखते रहन कि ढेर ना डारो, हमरे गैस पकड़ लियल करत है। मसाला भरे रही तरकरिया में दुनिया भर भला भाई। अरे तो मसाला वसाला ढेर नाई रही तो कहूँ सब्जी नीक लागी? तेलै मसाला से सब्जी उब्जी बढ़िया बनत है। अरे तहार तो जीभ नौ हाथ है खाए, तुहे खाली खाए के मिले बढ़िया बढ़िया बस। ये भला भाई, ऐसे कलिया बैठी रहन, और आन बेलट पेसरवा जब न पाई के, तो हम्मे देखी के, ओका कहा थी पुण्यवसिया का, "हे डार्लिंग, अरे चाय बनाए?" ये भला भाई, मने हमार हलियो चाल नाई पूछी सो, कि मने इनके ब्लड प्रेशर हुमसा रहा तो का हाल है का नाई। अरे तब तू वही लायक काम करत हू, पतोहन तोहन का तना नाई परेशान करे के चाही। अपने एक बिटिया यस जनबू तो उहो मोहाई। मने देखो, रात में आन्ही आए रहा, लाइट कटि गए रहा और इन्वर्टर का पंखा के तार जोड़ दिहे से तू सूती रही, तोहरे लगे पंखा चलत रहा। दे विचार कुल बहुत ठीक है, लेकिन तू ही बौरवाए रहत हू पतोहियन का। पतोहन के साथे इतना ताक झांक नाई करे के चाही। ये तो जेकर पतोह समझदार आए बाटी, तेका नाई ताक झांक करे के परत होई। और हमार जब ना समझ ही, तो हम ताक झांक करे के नाई परी। ये कौनो नाई ना समझ ही, कुल समझदार बाटी, कुलहिन के अपन घर द्वार संभारे आवत है। दुई कवर खाए से मतलब राखो। हाँ, दुई कवर खाए से मतलब राखियो, घर में नहाली नहीं। इतना उनके लोग का डर होई गया है कि हम अपने ही घर में नहाला पाई। हे, सुनत हो? अरे, एक ठो बहुत जरूरी बात बतावे के रहा। कलिया सूते सूते रतिया के सोचत रहन। हाँ, हाँ, कवन जरूरी बात हुए? अरे, यह जरूरी बात सोचत रहन भला भाई कि उन्हन दोनों पतोहिया ना जाने पावे हो कि हमरे ऊपर हाथ उठाई से मारी साए। ये नहीं तो भला भाई उन्हन इज्जत नहीं करिए हमार। ये भेद फूटे ना पावा है, बताई देत बाटी। तो यह घर में हमार मान सम्मान कम हो जाई। मैं तो कुल मिली मरकचुआ जाने लगी है। मने यही देखो झग्गन वग्गन के पतोह बाटी। अरे दिन रात काम करत ही, दिन रात काम करत ही, सुतती नाई दिन मा कुल मिली। अरे भला भाई दिन के दिना नाई सुतती हो, और हमरे घरे बनाए खाए ली चल दी है सुते दिनों में। झग्गन के घरे चली जाई तो दिन भर काम करत उनके पतोहन का देखब। ये आने का पतोह सबका नीक लागेली, आपन केहू के नाई नीक लगती। अरे बुढ़ऊ टुढ़ऊ तू, हम जानित बाटी तू अनहने कोर से लगबो चाहे जौन हुए, लेकिन एक बात घर में समझाई दी हो कि चाह बनाई है तो अब की चीनी ना भरी है, नहीं तो रिस लागी हम चीनी आधा चोरवाए के धैले बक्सा मा और थोरे थोरे दियब। अरे बड़की पतोहिया रही, चीनिया उनिया चोरवाई के धरे रहत रहन, और जब वो रात रहा तो थोरे के निकाल के दियत रहन, और संच के 10 रोज चलावत रही एक डब्बा चीनी, वह चमन परस वाले डब्बवा में, वही में खदियाई के दे दियत रहन। अरे तो पांचों अंगुरिया बराबर नाई होत है, एक मेर पतोह पाई जाबू। कौनो तनी ज्यादा खर्चा करिहे, कौनो तनी कम। अरे भला भाई, अबहियो दहिया सनसनाल करत हो। देखो तहार दहिया हरदम सनसनाई। तू काहे हो, सरापत हो का बैठे बैठे? नाही, फालतू बात तू बहुत सोचा करत छियू। जब तक तू दिमाग मा ई नाई लैबू कि पतोहियो हमार बिटिया हुए, तब तक तहार देह ऐसा सनसनाई। अरे हो देखो हो बाबू लोग, अरे एकर बुढ़वा टुढ़वा के सुनो, तोने पर नाम डार्लिंगवा कहिला। ओ देखो मने पतोह बिटिया हो पई है का, सात जन्मों में नहीं हो पई है। अपन बिटिया जितना दुख दर्द समझत होता पतोह नाई। अरे तो जब तू पतोहियन का बिटिया यस जनबू, तब पतोहिए तू हैं, महतारी यस जनी है। अच्छा तू छोड़ा, ई कुल बकवास तोहरे बयम्मर दुनिया भर का आवत है। पहिले ही बताओ कि मने कौनो जाने ना पावे, काहे ना हामी भरत हो कि हाँ क्यों ना जाने पाई? ऊ काव? देखा, भुलाने आओ। अरे हम जानी थे तू भुलाबो। अरे उहे, ये कि डोनवा हाथ उठाए रही। अरे हाँ, हाँ, होश रही, केहू से नाई कहब। ये अम्मा, तबियतिया कैसन है तुअर? ओहो, बड़का यहाँ तबियतिया पूछे वाला, तहार मेहररुआ काहे नहीं तबियतिया पूछ लिए रही हमार? आयन अस्पताल से एक्को टुअक नहीं पूछिस कि अम्मा का हाल चाल है। अरे वो कहत रही अब पूछब हाल चाल तो उल्टे जवाब दी हैं। अरे तो अम्मा अगर प्रेम से पूछत ही हाल चाल तो प्रेम से बताई दियो, और प्रेमो से अगर हाल चाल पूछिए तो तू प्रेम से तो नहीं बोलबू। अम्मा, कैसन है रे तबियतिया? अरे दादा रे दादा, वाह रे लड़के वाह, आह कोटा पूरा करे अम्मा, कैसन है रे तबियतिया? बहुत बहुत हो तोहरे लोग कुल पता है। अरे ना बोलो फालतू लड़कन से, अब लड़के तबियत पूछे तो उहो कोटा पूरा करत हैं। हाँ, कोटा तो पूरा करत है, काव कहे के बा? मने ऐसे बड़का से कहित बाटी कि जाव कल ये पतोहिया का बड़की, तो सुनत नाई बाय। अरे अम्मा, इतना मोहान ही तो लई आइब। पिताजी चाय बनाए? ये देखो, आई गई। इन्हें कहि दो बाऊ, इन्हें कहि दो सब जने कि ये हमरे नजर के सामने ना परा करें। इन्हें देखते हमार ब्लड प्रेशर हुमसे लागत है। इनका हम एक जबान नाहीं सुना चाहित है। कान कहे एकर बोलिया नाहीं करात हमरे। देखो, देखो, यह तोहरे में कमी है। अरे बताओ, हमसे नाहीं पूछ सकत बा, तुहसे पूछत ही पिताजी चाय बनाए। अरे आजकल के पतोहन का लाज शरम धोई के पी लिहे बाटी, सासू से पूछे के चाही कि ससुर से? अरे तो तुहसे के जाने डेराती हुए। कि डेराती, डेराती तो जौन कह डारी हो नाहीं करती। जाओ, जाओ, अब चीनी भर के बनाई के लाई आए चाह। हम तो पियब नाहीं कुल्ला, चाहे जौन होई जाए। आओ जाओ पतोहा जाओ, और एक कप चाय बिना चीनी के इनका बनाई दिहो। भगी फुर्र से। हे उजागिर पुण्यवासी, कान खोल के दोनों जने सुन लियो, अगर बड़की आए तो जान ना पावे कि हमरे ऊपर हाथ उठाए रही। वो अम्मा, जब तुहैं अपनी इज्जती का इतना ख्याल है तो इतना ना केयर करा करो ना, इनके लोग जौन करत ही करे दियल करो अपने मन से। अरे भैया, उहे तो इनसे कहित है हमहूँ कि दुई कौर खाना से मतलब राखो, तहार कपड़ा लत्ता धोए जा, तहार सेवा हुए। हाँ, अगर इतना ना सब जनी करें तो गलती दियो, हमरे लोग डांटब उनके लोग का। ये तो भैया आदतिया नाई सुधरी ना। अरे मने यही देखत हो, आँखी से खड़े खड़े देखो, आँखी से खड़े खड़े देखो सब जने कि नाई। मने पूछ के बाप से जाती बा, ससुर से पूछत ही कि चाह बनाई पिताजी। ये मने कहूँ हम धस मरी गए रहनो का करती, आखिर मर जाब एक दिन तो अपने मन के जिंदगी भर करे खाए, लेकिन जब तक सास रहे सास से पूछ के कराए। अरे मारे डर के नाई पूछी है कि अब्बे उल्टे बोलबू तू, और नाई कौनो बात है, यह डेरा रहत है सबकी। अरे देखो मने इतना बात कहि दियो है और चुप मारे खड़े खड़े पतोह सुनि के चली गई। अरे अम्मा थोरे का सुधार अपने में लई आओ। अरे हो देखो हो, दद्दा रे दद्दा, अरे बाप रे बाप, अरे महतारी का समझात हो अम्मा, थोरे सुधार लई अपने अम्मा, अपने मेहरारू का नाई सुधारी पावत है सब जने। अबे अम्मा, अगर जो तू ई सोचो कि जैसे हम बड़की पतोह के साथे करे रहन वैसे सबके साथे करब, तो ई गलत है, सभे नाई सह पाई। हाँ, तो हम केहू का टाप नाई सहब, केहू का सहे करती है धरती पैदा नाई भा हई, ना सहे हई ना सहब। जो अगर सहि लिहन तो असिल उजागिर का माई नाई।